काका, काका, पालागी। आनंद रहा, का हो पटीदार? हाँ काका। आज बड़ा खुश लागत है, का बात है? अरे का बात है भाई? अरे बात ऐसे है, कुछ पहले मुँह मीठा करा, तब अरे ओकरे बाद मुँह मीठे होए जो नहीं काका। अरे अच्छा, आप बतावा। काका, PWD में नौकरी लग गा है। नहीं। हाँ काका। का बात करे? हाँ। चला, खुशी की बात है। चला काका, चलते हैं। का हो काका? का बेटवा? के सार पटीदरवा है यार? ये सार सरकारी नौकरी पाई है। हाँ। अरे यार, बड़ा तकलीफ होता, लेकिन का करी? बतावा, पहले 100-50 रुपया तय लेत रहे, कमवा सार सुन लेत रहा। हाँ। अब जानता है, सुने हो? ना, ना, अब ना सुने। अरे, बड़ा तकलीफ है, का करी बेटवा, बतावा, कुछ जुगाड़ बतावा। काका, एक बात है। का है बेटवा? उ जान ले, तू ही कह सकत है। अरे बतावा, हम कुछ भी कह सके, सार नौकरी न पावे बस उ। ऐसी सारे से करिए झगड़ा। हाँ। झगड़ा कर लेबे, पुलिस वेरिफिकेशन होए, हाँ। वहीं सार जाए फंस। हाँ, ई हुआ, सही बताए बेटवा। जान ला, बहुत सही, हम तो एकदम निराश हो गए, कहे हम कुछ कह नहीं पाऊ। बहुत सही जुगाड़ बताया। चला। चला, वही सारे किए झगड़ा करी। चला। चला। अरे काका, ई का करता है? अरे, आपन जगह खाली नाही काका, हमार ईटा है, रहाई दो, का हटावा, हटावा जिन। बाहर कैसे आई? अरे काका, रहाई दे जाना, रहाई दे। रहाई का, ये तो बहुत रुपये होगी, अरे, बलक का है ना? काका, रहाई दे, जाए दे। नौकरी पाई है, नौकरी पाई है, रहाई दे, लेकिन झगड़ा झंझट ना करा काका। अरे, अरे काका, का भा? अरे माई हो, काका, मार दे, दूर दिखा मुंह, काका, थाने, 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 चला, सारे, अरे, नौकरी अगर सही है, हमारे बारे में बताया। नहीं काका।